जजमान कहाँ जजमान आहन रे? जजमान नहीं, जवान, जवान, जवान। जवान? का रे, नजराई दिही का हम्मै? आ? अरे हम नजराए ना, हो इस देखे हम। ए, तोहने केतना लाज शरम ना है ने? देह जरियत हम जानत है, तबे कहाँ से देख पड़ोसी जो, तने देख के आधा जरी होगा, सुलुग होगा। केहू पहिरे बढ़ब ना देख सकता, पैसा लागत है, ऐसे ना खरीद, देख, ऐसे निक लागत है। हाँ, एकदम निक लागत है। संधियाने जात रहे ने, तबे तनकी सज धज ले है बिटिया, जानू, ऐसे बुरा जिन मानू। तनी आई जात है, ऐसे जीवान मान होइ जात है, जानू। हाँ, गुलशन भैया खेतो, हाँ, तो निक ना लगबू। हाँ, चला, एक बार छोड़ा, आवा, गुलशन भैया खेतो, हमने ढेर के भिंडी बोआ बा, चलबू? सब तोड़त बा। अरे, कहाँ लवंडी लवंडा तोहने सेट करे रहत रे? का बतावे, एकदम आज के बिटहने बिटहिनी न एकदम अत कह देत है ना। कहाँ तोहरे के लवंडी लवंडा रोज लेके खाटत रहत, कहाँ तोहने, कौन लवंडी लवंडा है रे? कहाँ है? लवंडी नहीं, अब वो खेते में दिन दिहाड़ है, लवंडी लवंडा दिखात है। भिंडी, लवंडी लवंडा ना, भिंडी, भिंडी। भिंडी? अरे कहाँ रे, कहाँ बहिनी भिंडी बा? चल, चल, तोड़ ले। हाँ, वो के फिर, गुलशन भैया फिर देत बा का? अरे हाँ। चल, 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 गुलशन भैया खेतवा में। हाँ, चल, चल, चल। ओइसे हमने बड़का हऊ टपा हुए जे हमार खाए ला, उन दिनों में भर के एकदम खाए ला, जे हचक के, ताहू 10 दिन बनाई, फ्रिजिया में धई दी हमरे ने, ताहू 10 दिन बनाई, हमहू। देखा था कलनी कौन कटैला फेंके बेकर गाड़ी में आग लग जाई, फूक दे, बर जाई। पूरा साल भर के भी तोड़बू का दादी? साल भर खाई लेबू धई के। तो तोड़बू का साल भर खाबू का दादी? अरे नाही रे, साल भर नाही बिटिया, उ कहत रहे ने, जैसे तोड़ के धई लेवा जाए फ्रिजिया में, दसन दिन खावा जाए, अड़ोसी पड़ोसिन के 20 रुपये किलो बेच देवा जाए। अच्छा। फायदा होइ जाई ना, ई कहत हई। अच्छा, हमें लग साल भर खाऊ, उतना बड़ा लेके चलबू। आ वैसे कहत रहे, तोर माई कहाँ गए है बहिनी? नेवते गए बा। नेवते? अरे, मार एकदम चमचमात के जात रहिन है। तबे आज हमहू कहे, जब कुल मिला चमचमात ही, हमहू जात हई समधियाने। ओइसे जात रहे समधियाने, लेकिन तू भिंडी तोड़वावे आई गयो। चल, पहले समधियाने, बाद में जात। जात हई, सड़िया चेंज कई के आई, चली पहले भिंडी तोड़ ले, तब जाब समधियाने ना। हाँ, हाँ, चला, चला, चला। ओइसे कहत रहे? हाँ। बड़का वाला टपा लेके आऊ हमार। चला, ठीक बा। तू साल भर खाऊ, हमहू साल भर खाब। हाँ, चल, ठीक। अरे दादी, हवा जिन जा, डंडा लइके खेदे बा। लवंडा खेदे बा? डंडा लइके खेदे बा, जिन चला। अबे डंडवा लइके हम नो खाकी। काहे के? उ जब फिर तोड़वावत बा त काउ हाकी? इधर पहिले चलबे ना करू, साल भर के जुआड़ा बहिन, जिन जा का करे, भिंडी तोड़े चलबू। आवा चली टन्ने बा खेतवा में घास करे, झउआ भर जोन्हरी बोए हन, ढेर के घास। हाँ, गदहा के नानी नहीं त तू तो कहबे करबू। ओइसे का कही थे, ये समय भिंडी, करैला, ये नेनुआ सेनुआ नीक लागत है, जानू ना कहे तोड़ ले, पैसा ना लगावे पड़ी। त अब और पकड़े। चली हाली हाली गोबर हिल्ला उठाई ले। अरे राम राम, कवन हमरे भैंसी ला कुल गोबर उठाई ले गे रे? अरे हम जानत हई, ई चाहे निसवा गुण हो, चाहे टन्नवा के, आ चाहे गुलशनवा के गुण हो, और दूसरा गुण हो ही ना सकत। एन्ने बजर चोट्टिन हईन, बजर चोट्टिन हईन, बजर चोट्टिन हईन। हम जानत हई ना, जा, ऐसे तो न लोन के ना आटी। हाँ, ना आटी, ना, ना, आटी, आटी ना, ऐसे ना आटी। बतावल, एन्ने गोबर गोइठा के चीज ना छोड़त हईन, त मनई का छोड़त हईन? हमार भतरा इतना निक बा, आवा, आवा, उठा ले जा, जा, आवा, उठा ले जा, जा, ला, जा, ले जा, ले जा। गदहा के नानी लोगन नहीं त जैसे एकदम अंत कई दे हईन हो, देख लो हो, एकदम करेजा मूंग कर रहा मूंग। हाथ का बजबू, बजबू का करे के? उठाई उठाई धई लेत हऊ। हाँ, धई लेत हऊ जवन हई जाए। त बजबू का, हाँ? का करे बजबू? का करे बजबू? हाँ? कुल बतावा, इतना सज्जर गोबर रहा, गोबर उठाई ले जाए। ऐसा हम कहे, कौन? जैसे, आवा, आवा, चली आवा, चली आवा। जैसे टोनवा बउबा, ओइसे ओकर गइया हरहट लगा। इहे मन कहा था, नटैया में से हथवा डाली, हलहलाई पूरा हथवा ही निकाल ली। हट गया उनका नटैया। का गई था, का कहे इनन के? हाँ, तो हम भूत कराई दे, भूत कराई दे। यो जान लू, हमार जौन लकड़ी इन्हें उठाई घाई लेत हऊ और गोबर गोइठा कुल उठाई लेत हऊ, तब पता लग जाई। जब खून फेंकबू ना, तब पता लागी के उठाई धरत बा। हाँ, तब ई दिन कहू ना, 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 कहू दिन कौन उठाई ले जात बा, जे कौन करे बाटे। हाँ, इहो जान लू। हाँ, हाँ, ई ना जानत हऊ, हम आहू कम जिन जानू, इहो बताई देत हई। हाँ, नहीं तो तोहार खैरियत इतने बा, हमार गोबर लिया के धई दे, जैसे लइ गयो वैसे लइ धई। हाथ कहाँ से टन्ने बा, जैसे लइ गयो वैसे लिया के धई दू, तोहार खैरियत इतने बा, बस। का कहुए ना धरब, जौन खाड़ी खाई खाली। हाँ, तब जान लू है, जौन मुड़ो में केको बरवा बा ना, बची अची नाई। हाँ, जात है निसवा के लियाई के आई। लियाई के आई, कसम किरिया खियाई, गंगा गोरैया उठवाई। हाँ, ये जान लू, हाँ। बाप रे बाप, दिन भर एहने झाड़ू पोछा लगावा करा, दिन भर खाई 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 के रही है। इन्हें कही है बूढ़ पुरनिया महतारी बा, त दिन का मामा लोग के हम त ने पछतात है, कुल खाली मुस्टंडा एस भय बाटेन। कहत है, बाप रे बाप, बियाह कइले, लेकिन ना, का करे, बियाह शादी एहने करे जैसे मना न कहत बा। का करिहे, मोबाइल ले ले, ये घुसा रही है, लवंडिया बाजी करथन, खुदहिन का जरूरी बियाह करे, कमवा चलत बने। बाप, का बताई, एहने से एकदम जिंदगी उबिया याद बा। कहत है, एहने से बियाह कइले ना, देश के लवंडा बियाह कइ लेथन, लेकिन एहने बियाह करे ना मन कहत बा। का करिहे, मोबाइल ले ले, ये घुसा रही है, ऐसे काम चलत बा मोबाइली से। ये बोलाए लवंडिया बाजी करत हैं तो का करिए, बियाह कर। बाप रे बाप, कमरिया से एकदम परेशान होइ गई, एकदम कमर टूटी जात बा। का चिल्लात हऊ तू? तोहसे ना रह जात बा, तहार महतारी हाथ छोड़ के चली जइहैं। हमरे लगे जो दादी के लगे रहो, दादी के लगे। आपन तो होता ही ना, अड़ोसी पड़ोसी के लोग होइहैं, छोड़ के चली जइहैं, जहाँ जहाँ मन तहाँ बटोर लई हाली हाली। अरे बाप, एकदम जिंदगी ए काकी, ये होत खाओ, अपने मेहरो के डंडा कहीं मारा था। लवंडा लइके भागत बा। अरे मोरे बाप रे बाप रे, कैसन जुग जमाना है करे, कवन दिन दहाड़े लवंडा लइके भागत। तब हम कहत है आजकल के बिटिया पतोह एकदम माना बाड़ा होइ गइन, माना बाड़। बाप रे। लवंडा लइके ना, डंडा कहीं मारा। लवंडिया बाजी करत बा। कवन बा लवंडिया बाजी करत, अगर फूक दे बरिया उहाय। अरे लवंडिया बाजी ने डंडा कहीं मारत अपने मेहरारू। अरे कवन हो रे डंडा कहीं मारत अपने मेहरारू? अब बही चला तो कहीं दे मामा के। बतावा ला। वो नहीं है ना, फलानी मेहरारू का। हाय आजकल के पतोहिया बड़ा रंग करे, ससुइयन के तंग करे ना। आजकल के पतोहियन बड़ा रंग करे, हरे ससुइयन के तंग करे ना। वैसे गाना भी सही निकाले हैं गायककार लोग जवन हैं, लेखककार लोग जवन हैं, गाना एकदम फिट निकाले हैं। तनिको कमी ना, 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 तनिको कमी हइये ना बा गाना में। आजकल के पतोह जैसे अपन एहसास भा हैं, अपन एहसास भा हैं। का सास के देखिहैं, पतोह खुदे चाहे तो सास से करवा ले, उन्हें सास के पतोह का देखिहैं। चली ऐसे जरई डाले हैं, चिरई हड़ाई देने हैं, कुल बीनी ले गई हैं, घापा घाप। का बतावे ऐसे एकदम, अब त इतना काम आई गया खेते में, इतना काम आई गया बा, करत करत एकदम जीव भी आई गई। लेकिन का कहिए थे देखवारन के, जैसे हमरे ऑन भैन, का कहिए थे हाफ बैंड, ऑन भैन तो कहिए, का करत है दिना भर? बनाए खाए के दू ठो रोटी पोई लेबू, टीपी लेबू, सोई रहा तू, का बा हालत रे? खेते कियारी में आवे ने, हैं? घसिया रहा, हम त कहे कुछ हालात बा। खेते कियारी में आवे, त आजकल ने यही रहा त कर किरौना कतौ देखइहे, कतौ काऊ कहे, जाए द। उहे हमरे उ जौन है ने, पिट्टू के पापा, कहिए काऊ करत हो, दिना भर बैठी रहत हो, खाली दू ठो रोटी टीपी लेबू, बस होई गे तोहन लोगन काम होई बा। और जब घरे रहे तब न समझ में आवे। अब बतावा, इतना जरई डाल देन, कुल चिरई चरोमन बिनत है। हाँ, त इहे जान ले, चली हाली हाली। अरे राम राम, करे कौने का बात छड़िया बकड़िया रे? अरे त आज ले चलावे ना, गिराई देब, तोहन लोगन के कार देब। करे कौने गुआरे कौन? जात है ए बहिनी, भैंसिया पानी उनी पियाई दू जानू, जात है हाँ उनके किहाँ। बतावा ला, अब हमही के जाई, ये आ जाए, हमरे खुदे चार पाँच ठे बिटिया भगवान दई दिहे हैं, अब करब न त का बोल जाते, कैसे हमरे आई हैं। अब बूढ़ा का, बूढ़ा जाए चाहे जिन जाए, उन तो बियह के अपन चिक्कन होई गइन, हमें तो जाए के पड़बई करी, इनके उनके घरे गावे, नाचे। हे दीदी, हे रुका, हमहू चलत हई। तोहू चल, तू पछड़िए रहू का? हाँ, हम तनी काम करे लागे रहे। हम तो कहे बहिनी, हमही लेट बाटी हो। नहीं, हम चला, अच्छा। चला। अरे, तोहरे जेठान के ना कहेन का, अपने जेठान के बुलाई ले? अरे, छोड़ा, ओके, उ जाए चाहे जिन जाए। का? हम सबकर जिम्मेदारी ले है। का करी बहिनी, रोज चोरी छिनारा हमेशा।